दादा रे दादा, इतना जोरे ठंडी परत है कि शरीर अब हमार कामइ नाहीं करत है। मोरी मैया रे मैया, जान परत है कि परनवा निकर जाई एकदम, इतना ठंडी बहरे परत बाटे बहिनी। हे सखिया सैया मिले हैं बड़े भाग से, हे सखिया सैया मिले हैं बड़े भाग से। हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से, हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से। जब मोरे भैया हमई लेवन आवई, जब मोरे भैया हमई लेवन आवई, सैया रोवे खटिया पा पड़े छटपटाई के। हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से, हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से। जब मोरे भैया हमई लेवन आवई, जब मोरे भैया हमई लेवन आवई, सैया रोवई छटपटाई के, हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से, हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से। जब सखी जाई हम अपने नैहरवा, जब सखी जाई हम अपने नैहरवा, सैया भागा आवई अपने ससुरार में, सैया दौड़ा आवई अपने ससुरार में। हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से, हे सखी सैया मिले हैं बड़े भाग से। हे बड़की जिज्जी, मने अतना सुबियर होइगा, अभी तक सोवत ही जिज्जी हमार। अरे बहिनी, जानियो नाय, रजाई में घुसरी ही न बड़की जिज्जी, मने ठंड परत है, ई पाए नाय निकली ही। का बताई ललका दखिनहा, अतना जोर ठंडी परत है कि जियरा ही नाय कहत है बहिरे घर से निकर जाई। हाँ, नहीं तो बहिरवा अतना जोर जाड़ लागत है कि हम वैसे ठुठुरी जाइत है। अरे बड़की जिज्जी, जानियो नाय, बूढ़ा के खलमंडल मचा बाटे कि मोटकी पतोहिया कहाँ गए, मोटकी पतोहिया कहाँ गए। हाँ, नहीं तो हम कहें जिज्जी तक अंदरवा ओल्ली हुइहैं, कहत ही भतार काटो मने सुबियर होई गवा, अभी तक सोवत ही नहीं, घर के काम काज के करी? जाओ हमार बहिनी, अतना जोर ठंडी बाटे, के जाए गोबर पानी करे? हाँ, नहीं तो मने ई ठंडिया में यहाँ नदवा अदवा झारो तो गंधात जोन मेर है कि नहावा के मने नाहीं कहत है। और गोबर ओबर ले जाओ अतना दूर खेते में बहाओ, ई ठंडी में यहाँ अतना जोर बहिरवा कोहरा परा है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा जरी सुलगी जात ही बहिरवा, कहत न पतोहिया का जल्दी से बुलाओ, नहीं तो अबे आवत ही ये दौड़ते। हाँ, अब हमें सबका कही नहीं कि जाओ अपने बड़की जिज्जी का बुलाई के लेके आओ, अगर ना आई तो हम अइबे, ठीक है कि ना जिज्जी? हे मिनकू भैया, यका जहाँ से लइके आए है ना, चुप्पा लेके आओ, समझो? हमरे गाँव के मनई लोग ना थुकत है हमरे घर पे यहाँ, कहत है कि तोहार लड़कवा पता नहीं कहाँ से मेहरारू भगाए के लइके आवा है, चुप्पा का लइ जाओ, बताए दीत है। हे अम्मा, जैसे तोहार ये घर मा हिस्सा बाटे, वैसे हमरो ये घर मा हिस्सा बाटे। हमहू रुपया पैसा कमाए कमाए भेजवावत रहन बम्बैया से। हाँ, और ये हमार नईकी मेहरारू हुए, यहू के बराबर बराबर हिस्सा बाटे। ई ना सोचो कि एकर हिस्सा नाहीं बाटे। आहा, रुपया पैसा भेजवावत रहे, हाँ नहीं तो। देखिए सासू माँ, अब तुम ज्यादा बोल रही हो। मने इनका कोई हिस्सा नहीं है घर में, जैसे आप घर से निकाल रही हो? हे, हे भतार काटो, तू तो बोलो ना, नहीं तो तोहार चुरकवा पकड़ के ना उठाए के जवन में पटकबे, देखा करबो, चार घुमड़िया खाबो तू। देख रहे हो डार्लिंग, कैसे बोलती है तुम्हारी माँ। तुम तो जब देखो मेरे ऊपर शक करते हो कि तुम्हारी ही गलती होगी। अब बताओ मेरी क्या गलती है? मैंने तो यही बोला कि मने सासू माँ, क्या बोलते हैं, तुम्हारा भी तो हिस्सा होना चाहिए घर में, हाँ? फिर बोलते हो कि तुम बोलती हो। तुही भतार काट हमरे लड़कवा के कनवा भरी है तुही। हाँ, पहिले हमार लड़कवा एकदम सीधा साधा रहा, ABCD नाहीं जानत रहा। तू जब से आई है ना भतार काटो, तब से हमार लड़कवा दुष्ट होइ गवा है। हाँ। हे सासू माँ, आप तो ज्यादा ही बोल रही हो। मैंने तो कोई गलती भी नहीं करा, मैं तो सिर्फ शादी करके आई हूँ, वो भी कोर्ट मैरिज। अरे बड़की जीजी, मने का होइगा, सब जने झगड़ा लड़ाई इतना जोर करे बाटियो? आओ, आओ सुंदरा बहिनी, तू ही बताओ, बताओ, एका दहिजरी पुतहु का ना, अतना पढ़ाई लिखाई, जवन कही उ लइके दिहन एका। कहत रहे कि हमें कॉलेज जाए के, कॉलेजो पढ़ाई एका, कौनो मेर रुपया पैसा जोड़ी बटोर के, कर्जा काढ़ के। लेकिन देखो, आज अपना मनमानी करत है। हाँ, देखो, बिहावा कई के आवा, पहिले शादी भवा रहा, तब्बो दूसर मेहरारू उठाए लावा, पता नहीं कहाँ से। हाँ, नहीं तो। अरे बड़की जीजी, मने मिनकू भैया जवन करी ही बहुत गलत करी ही, हमहू ये बात से सहमत हन। तू तो बीचम बोलव ना, आई भा घर घर आग लगावत हूँ। हे मिनकू भैया, का मने घर घर आग लगाइत है? जवन सही है, उ कहित बाटे। मने तोहार एक ठो मेहरारू रही, अतना सुंदर मुंदर, लंबी चौड़ी, आय, तब का करे दूसर बिहावा कइली हौ? कवन कमी रहा ओमा? यह देखा इनके, ओमा कौन खासियत रहे जो उनके साथे रहतन? बोलक वो नहीं जाने, सुंदर वही नहीं हिन, का बोलत है, मुँह जैसे करिया भुजेट रहा, तो बिहाव ना करी दूसर? मने इतना पढ़ा लिखा हम लड़का हुई, बीए एमए करे हन, तैके वो अनपढ़ गवार के साथे रहबे हम? हे बड़की जिज्जी, मने ई तो चलो बात मिनकू भैया बिल्कुल सही कहिन। मने अगर पढ़ा लिखा इतना रहे, बीए पास रहे, एमबीए पास रहे, तैके तू गवार लड़की से बिहावा कई देबा तो का करे है बिचारू? जवन करिन जिज्जी, मने हमरे हिसाब से तो ठीके करिन कि चलो बढ़िया नवी लड़की से शादी कइ लिहिन, सुंदर मुंदर ही, पढ़ी लिखी ही, गुण सहूर सब बाटे। तब तू करी रहा करिया करिया मेहरारू से, तुतलही से, तब का करे बेचारा मिनकू भैया? ओके तो हमें गलती कौनो नहीं दिखाई पड़त है। हाँ भतार काटो, तोहू यही के वर से बोले लागियो। तोहे हम फैसला करे खातिर बलायन नहा कि मिनकू भैया के साइड लिए खातिर बलायन नहा? चुप्पे हियाँ चली जाओ, नहीं तो तुहे जवन में उठा उठा पटकबे ना, चार मनई देखे ना आई है तुहे। हे बड़की जिज्जी, तू काव कहत हियो? मने हम्मे काहे उठाए के पटकबो? हम कवन गलती करे हन? हाँ, नहीं तो हम तो कहन कि चलो, जवन मिनकू भैया कहिन बिल्कुल ठीक करिन ही। हैं? मने इतना पढ़ा लिखा लड़का बाटे, तैके तू तुतलही से शादी कर देबो, करियठी से शादी कर देबो, तो क्या बर्दाश्त करी? मने आजकल के जमाना में यहाँ ऐसा थोड़ा होत है कि मने जबरदस्ती ब्याह कराई दियो। अरे कहूँ चार मनई से पूछे जाचे के चाही, मिनकू भैया से पूछे के चाही, तब फैसला होत है। ई ना है कि अपने मर्जी से थोप दिए जो थोपे रहे। अब तोहार ना बहुत होत है, रुकी रहा भतार काटो, सटवा कहाँ है? सटवा उठाए के पहले तोहार सटियाए दी, तो ही लाके कुछ करीत है। हे चाची, देखत हो, देखत हो चाची, तू हमरे लग से हो ना, जवन कहत हो बिल्कुल सही कहत हो, लेकिन हमरे अम्मा का नाई समझ लागत है, वो अपने धुने धुन करी हिन। जाई थे मिनकू भैया हम, नहीं तो बीच में हमहू पिस जाबे। हाँ, नहीं तो। हाँ, जाती हूँ ना भतार काटो, एक तू आग लगे रहा, ऊपर से मिट्टी के तेल आउ छिड़क दिहे तू। का बोले मोटकी, इतना फोन फोन करत रही, हमें ड्यूटी से इतना जल्दी घरे बुलाए लिहे है, का दिक्कत परेशानी है बोल? तोहे तो दहिजरी पुतहु जब देखो कामे काम सूझत है, जब देखो कामे काम सूझत है, तो हैया पकड़ लिए। ई नाई देखा तो हमरे घर के परिस्थिति का बाटे। का भा रे मोटकी, कुछ बोलबे मुहा से कि हमसे पहुँचते घरे टूट परबे ऊपर है? देखत रहे हो, देखत रहे हो पछवा, तोहार लड़कवा मिनकुआ, जब घरे मेहरारू ही, केके मेहरारू भगाए के लेके आवा है? हे अम्मा, केहू के मेहरारू नाई भगाए के लेके आयन है, अभी कवारी ही, वही शादी करन है, अब शादीशुदा भई बाटे। जैसे करमवा तू करत रहे, वैसे करमवा तोहर बेटवा करत है। जैसे बाप रही, वैसे बेटवा तो निकरबे करी। मने देखत हो, देखत हो, हमार कवन गलती है जब हमार बेटवा दूसर शादी कइ लिहिस? ये अम्मा, ओकर मर्जी हुए, आजकल के जमाना हुए, आजकल सभे करत है दुई दुई शादी, तो हमरे ऊपर काहे थोपत बाटी बिल कि तू मने जैसे करत रहे वैसे तोहर बेटवा करत है? हम कवन करे रे मोटकी? हम तो केहू लड़की के तरफ आँख उठाए के देखित नाई है, तू तो कहत हो कि मने यह मेर नहीं वही मेर। हाँ, हाँ, दहिजरी पुतहु, तू तो दिखाते भर हो सीधा साधा। वहे वाली तोहर हाल है, 900 चूहा खाई के बिल्ली हज पा चली। का रे मोटकी, बगल हुआ तो देखी तो हमार मिनकुआ नईकी मेहररुआ कवन लेके आवा है। हे मिनकू भैया, ई क्या हुआ, केका लेके आयो है? हे बप्पा, तोहर नईकी पतुआ हुई। का रे मोटकी, तो कहत तोहर नईकी पतुआ हुए, तो कहत लड़की भगाए के लेके आवा है, केहू मेहरारू भगाए के लेके आवा है। जैसे दहिजरी पुतहु तोहार उमरिया बढ़त ही ना, वैसा तू सठियान जात हो। वहे वाली बात है तोहार, का बताई, हैं? मने मेहरारू भगा के लाए हुए, चाहे लड़की भगा के लाए हुए, है तो हमार लड़कवा शादीशुदा है। जब एक पतुआ हमरे घर में ही तो दूसर लावे कवन जरूरत रहा? हाँ, बतिया तो बिल्कुल सही कही, जब एक मेहरारू ही तो दूसर लावे कवन जरूरत रहा? हे भैया मिनकू, देखो झगड़ा लड़ाई जवन है ना, बहुत होत है, और जहाँ से एका लइके आयो है ना, वहीं छोड़ि आओ। देखो, भगवान जौन दीन ही, वही में खुश रहे के जरूरत है, ठीक है कि ना? ज्यादा हाथ पैर मरबो तो घाटा में चला जाबो। देखत ना हो, जिंदगी भर हम घाटा में चलित है, लेकिन हाथ पैर हमहू बहुत मारे हन। चुप्पे जहाँ से लइके आए, वहाँ छोड़ि आओ। अभी हम कायदे में बोलित है। हे बप्पा, तू चाहे हमें प्यार से समझाओ, चाहे मारकूट से समझाओ, लेकिन एक से हम शादी करे हन, वह कोर्ट मैरिज करे हन, सात फेरो लिहा हन, मंगलसूत्र पहनाए बाटेन और मांगे में सिंदूरो डाले हन। मतलब ये हमार अब कानून के तरफ से और विधि विधान से शादी करे हन, तो ये हमार धर्म पत्नी हुए। और जौन तू सब तुतलइहे से हमार बिहावा कराए दिहो रहा ना, वो जबरदस्ती रहा, ओका हम शादी शादी नाहीं मानित है। हाँ, बताए दीत है सबका। हे मोटकी, ई तो कहत है कि हम कोर्ट मैरिज करे हन, मने विधि विधान से भी बिहावा करे हन, तब तो मोटकी छोड़े में यहाँ बहुत दिक्कत परेशानी होइ जाई। मान लियो छोड़ दिहैं, तलाक दिहैं या कुछ दिहैं, तो जायदाद जौन है ना, आधा दिए के पड़ी। ई बात समझे रहो। विधि न विधान दहिजरी पुतऊ का, सोटवा कहाँ है? सोटवा उठाई तब बताई, कहैया पकड़ लिए। हमरे पूरे गांव में है नाक कटाई दीसे, कहैया पकड़ लिए दहिजरी पुतवा का। कितनी देर से मैं चुपचाप खड़ी सुन रही हूँ, इसका मोटी का तो मुंह है ना, बंद ही नहीं हो रहा है। पड़ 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 बोली जा रही है, बोली जा रही है, बोली जा रही है। तुम लोग थकते नहीं हो? देखेव झिनकू बप्पा, देखेव, कवन मेरी जवनिया चलत ही पटर पटर पटर, हैं? और तू हम्मै चुप करावत हो। सोटवा नाहीं मिलत है इतना देर से, सोटवा पहिले एका सोटियाई, एका भतार काटी का, हैं? पुग्गा लिहा एक ठो घूमत ही जवन। का रे मोटकी, हमार बात सुन, तू गई है बुढ़ाए, अगर तू मान ले झगड़ा लड़ाई करबो सोटा से, हैं? कहूँ मार कूट दिया उल्टा तो है, पर बुढ़ापा में यहाँ जवन है ना, दर्द हुअत है ना, बहुत दिन तक दर्द हुअत है, ई जाने रहियो। हाँ, और कहूँ कमर उमर टूट गवा या हड्डी वड्डी तहार टूट गवा, तो ई बुढ़ापा में यहाँ जुड़बो ना करी। ई बात हमार जाने रहो मोटकऊ, ठीक है कि ना? यही पाए तो चुपचाप शांत होइके घर में जाओ और हम कौनो मेरे का समझाइत बुझाइत है, समझियो? मुझे तो पिताजी बहुत समझदार दिखाई पड़ते हैं। भैया बाबू लोग, आप सबका वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक सब्सक्राइब कर दिया और अपना प्यारा सा कमेंट जरूर लिखी। थोड़ा सा दिक्कत परेशानी चलत है, अगर वीडियो अच्छा ना बना हो ना तो माफी दीही, आगे अच्छा अच्छा वीडियो आई।